छोटका, हे छोटका, अरे कुछ बनउना बा कि नाई बहिनी? देखातउ नाई है जवन हो। छोटकी, हे छोटकी, कहाँ चली गई बहिनी उ? कौनी बेला क भूख लाग बा, पता नाई लागत। देखी छता प त नाई गई बा। छोटकी। हाँ दीदी, खाऊ आऊ? का खियावत यह, चढ़ी जाऊ छते प का करे हो? गेहूं फैलावत रहन दीदी, धोए रहन, ओकर लाव फैलाव। हाँ, ला दी। कौनी बेला क देखत हई, कहाँ बाऊ, तू तो देखात ही नाई हो। कुछो नाई है, गेहूं फैलावत रहन, का करब तो। धोआई गे कुल गेहुआ? हाँ, धोआई गे। अब मुहना खोल ला, का तोपे हऊ? का करी, सब आवा जावा करत दीदी। आवा जावा देवा करा, घरे में लजावा जावा जिन करा, वट से रहा करा, केकर डर बा? बड़कनो आवत तो का करी, ओढ़े रहित है हमेशा। तो बड़कू कुछ कहत हिन का तोहई? ना है, अब्बे कहिया हमेशा ओढ़े रहत ना। ओ देश के माई का कहिए। उनकर मनसेधू खुदे पी के आवत, ढकोल धई धई कूचत अंदर आई। हाँ, आई, आई। अच्छा, पहिले सीधी सादी रही ना, अब रह गई बा। और जब मनसेधू कहत हो कुछ सुनत ना होई, भीतर धई कूटत हो नहीं, बड़ा मजा आवता। वैसे लतिया जाथिन ना, तो ज्यादा ही निक लागत है। तो का? पहले आदत तो करी बेकार बा। हम सब बियाहे दोंगे आए तो मुड़े पल्लू रहत ना। तो का? वो बियाहे जब से आई बा, जैसे हाफ माइंड, छोटकी तोका बतावत है, जैसे हाफ माइंड पागल। हाँ। जब ओका देखबे ना ऐसे ही हिप्पी आगे कैले, ऐसे ही पागलेन की नहीं। और तब ओकर भतरा धई के ओका कूचत है। कहत है तहूँ कायदे से रहा कर भौजी उजी के देख के। अब हम सब हई घरे में भले चाहे जैसन रही, बाहरे चली थे तो सर पे पल्लू लेके चली थे ना। तो का? का होत है धर्म मेहरारून के? तो का, ई तो समझ उनके अंदर नहीं ने। वही से चलत हिन तो का हो, बड़ी बड़को होन का और बढ़िया से रहे के चाहिए, हमें सबका सिखावे के चाहिए। अगर वो बढ़िया से रहतिन तो हमहू सब रहित ना। तो का? लेकिन भाई उनकर देख हमें तोहे नाई करब, घरे में चाहे जैसे रहा, बाहरे चला पल्लू लेके चला जाए। हाँ, तो का, सही बात बाटे। तबे देखा तो ओकरे लड़कियो नाई भइन एक्कौ। जब मनसेधू कूचत है तो लतियावत है, एक्कौ लड़किया नाई हन। और छोटकी तोरे बा ना, अब तोर खुशखबरी आए तब ओकर फाटे और खिसियाए। तोरे नैहरे तू आए रे, का बोलत है? पिसुआ, मेवा, मसाला, सेठौरा। खावा जाए सब। खावा जाए गाँव भर के। देबू ना हमें बनाए के? अरे हम तोका देबे करब। अब गाँव वाले के बोलाई सोहर गावे बिना। हाँ। ठुमुक ठुमुक लगाए के नाचब, हे गनवा गाए के। झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो, झकोरा मारे झुलनी। तब मजा आए। पढ़ी सब सोझा त जाले लजाई हो, झकोरा मारे झुलनी। अबे ना गाई पूरा, अबे जब होए तब। जल्दी, ओका बहुत ध्यान रखा करा, ठीक बा? ठीक बा। हाँ, अब तै आपन ध्यान रखा कर, अरे खाई जाई, हाथ गोड़ धोई के आई तो खाना खाई, ठीक? ठीक बा। अब चली खाना निकाली। बड़की फिर आवा करे खाना मांगे ना। हाँ। उनका मनसेधू पूछे तो इतना ही देवा करा ओका खाना, ठीक बा? ठीक। चला, आवत है हाथ गोड़ धोई के। हाथ गोड़, तू निकाला, हम हाथ गोड़ धोई के आवत है। हाँ, निकाल। ठीक बा। ए, ए, बाहर निकल। हे हो हे, इन्हें बोले तो पी के जिनी आवा करा तो इतना काहे? किसको बोला पीने के लिए, हाँ? पीने के लिए बोलने का नहीं, हमारा पैसा है, हमारा। इतना पी के कुछ भी करेगा, तुमको कुछ नहीं बोलने का। इतना पी के मत। चुप! कुछ नहीं बोलने का इधर, ठीक है? पैसा दे इधर, पैसा। हम कहाँ से पैसा पीना है हमको, हमको पीना है, पैसा दे। हम कहाँ से? हमारा सूद दे। नहीं, नहीं, मत निकालेंगे। अरे, बस सूद दे हमें, बहुत पीना है। एक हफ्ता के अंदर से हो जाए। ए, सोने का नहीं, ठीक है? और कुछ बात तोरे पास? पैसा दे। हमरे मम्मी की यही आखिरी निशानी रही। आखिरी निशानी तो तेहू अपने मम्मी के बाड़े, ठीक बा? और आई फेस केहू को दिखाऊ जन, ठीक बा? ना तो घरे में बंद करके तोरा के मार देब, ठीक बा? चल अंदर जो, जो अंदर, चल। कहा थी अंदर जाए, तोरे सुना नहीं देता? चल, जो। आँख दिखा तो, चल, जो अंदर, ना सुना दे तोके, चल। अपनी शकल हमके दोबारा दिखाइए जन, चल, भाग। आँख दिखावत बा हमें, भाग। साला, अबे भाई, साला, ई दारू इतना चढ़ जात बा। भइल बियाह मोरा फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। एक तोह मिलल करिया बलमुआ, दूसर बाटे निकम्मा हो। एक तो ए दीदी, सुनत हऊ? का भइल छोटका? बड़के भैया आज पी के आ है। हाँ? हाँ। तू देखू, हाँ? हाँ, देखे न भाई कि वहीं मारो गिरे हैं कहू। दो तीन जने देखे हैं, उठाए हैं उनका, घर मा का गए पिए गिरत लड़बड़ात के। ये कहीं फिर न मारी का? पता ना दीदी, हमें लागत है मारत वारत है। एक तो गाय खानी चिल्लात हैं बेचारो, पता ना कैसे बर्दाश्त करत है, इतना कस के कस के मारत है। हे छोटका, हमरे तोरे मनसेधू ठीक हन भाई, भले से गरियावत मारत हन, कम से कम पी के त ना अउतेन। हाँ दीदी। ओका बेचारी के केतनो ना यार, हम सब ओकरे ऊपर हंसित, हंसे के ना चाहे। ओका मनसेधू देखा, इतना ओका मारत है। हाँ दीदी, सही कहा। चली देख जाई का? चला देख के आई। चला। हे छोटका, हमार मना कहत ना, चली देख के आई, बड़ा माया लागत यार। हाँ दीदी, चला देख आवा जाए। भैया आई गई। हाँ, निकल। हे दीदी। दीदी। आ हे गई दीदी। इनके मुड़वा पाँच पल्लू बा, रोत त नाई रहत रहा। हाँ दीदी। दीदी। का हो? इहाँ आवा। इहाँ दीदी बैठा। बैठन ना, आए हैं एक जने, उन्हें खाना पीना दे। ए दीदी, का? आ कुर्सी अरिया कल बैठा रच के। कुर्सिया ना है, छोटका जाते आए हैं, खाना वाना दे बोले। अरे रच के बैठा, 2 मिनट दीदी, 2 मिनट, 2 मिनट, बस 2 मिनट, 2 मिनट बैठा। कैसन दीदी मोना तोपे है ना। हाँ दीदी। हाँ, बोला। ए दीदी, कैसन तू रोवत है वो? हाँ दीदी। तार आवाज एकदम रोवा रोवा रोवत नाई है छोटका, बस किस्मत हमार ऐसन होई गयो। वैसे दीदी, तू जब से अब ससुराल में आऊ, रान पड़ोस बतावत हन, तू कबो सर पे पल्लू नाई लू, बिटिया जैसे रहत रहू ससुराल में। दीदी, आज एक हफ्ता से देखत हई, तोहरे सर पे पल्लुए रहत है। अरे, उ तोहार भैया के अच्छा नाई लागत, कहत हन गाँव देश मने कुछ बोली ही, तो इससे अच्छा मुँह से ढाँक के रहा करे। दीदी, अच्छा नाई लागत, हमेशा खोले हऊ ना। ए दीदी। ए ता मुँह ढाके रहू दीदी। दीदी। हे दीदी। हमार किस्मत खराब होइ गयो छोटका। दीदी। सुनो पहले। ए दीदी, सुनो पहले, रोवा मत। का बा, मारेन का तोहका? अरे मारे मम्मी। दीदी। दीदी। हमार किस्मत इतना खराब होइ गयो कि पूछा मत, जो देखा हमें घर में बंद करके मारत रहत है। हम तो कबो सोचे ना, हम उल्टा घेरी इनका हंसत रहे इनके ऊपर। ए दीदी। दीदी। एकदम आंसू बंद करा तू। रोवा ना, चुप रहा दीदी। हम सब भाई। चुप रहा दीदी। ए छोटका, पहले जा पानी एक गिलास लेके आउ तू। हाँ दीदी, लाओ थे, रुका। चल तू जा लेके आवा। हे दीदी, दीदी तू रोवा जिन, तू रोवा तो हमहू रोवाई आवत। तू पहले काहे हमसे नाई बताओ, हाँ? इतना तो निर्दयी नाई, कसाई नाई, मारत है। दीदी, हम अपने आप को कुछ कह लेब छोटका, सही बताऊं, हमार जीव इतना उबियाई गयो, अब इतना हम पागल होइ गई आदमी के पीछे, पूछा मत। हमार मम्मी एक मंगलसूत्र दे रही, वो हमार ले ले। ये जिंदगी जिए बिना हमें यहाँ रख के आत गन सब जने। दीदी, हम तो एक राय तोहे देब, हम कहते तू चली जा अपने मम्मी पापा के लगे जानू। अरे दीदी, कई दिन हम मम्मी पापा के लगे रहबै, ऊ तो हम बोझ बन जाबै। सब ये कहीं कि ससुराल छोड़ के यहाँ आके बैठी हैं, ये सब हमें ज्ञान देई। अरे आदमी पियत है तो का भवा, तो एडजस्ट करके रहे के चाहे, हम ना एहर के रहित ना ओहर के रहित, आखिर हम जाइत कहाँ जाई? इतना तोरे लाल भवा, वो कसाई भवा, तोहे मार डाले ऐसे एक दिन, तब का होए? हे दीदी, हमें माफ कियो, हम तोरे ऊपर बहुत हंसत रहे हम दोनों जनी, लेकिन ना जानत रहे तोहे इतना मारत है। कोनो बात ना छोटका, जब भगवान ही हंसत हन, त इंसान के तो बात ही अलग बा, इंसान तो हंसबे करे। नहीं छोटका, हम बहुत बड़ी गलती हमसे हुई, लेकिन हम ना जान रहे तू कबो हमसे सच बोलू ना कि हमें मारत है। ऐसन बतावा, उ कसाई भवा, नीच पापी। हमार से मनसेधू हन देखा, भले से चिल्लात है, मारत है, लेकिन पी के आवत है, इतना नाई मरते, कबो नाई मारन दीदी, काहे तू बताऊ नाई हमें? कैसे बताई? के बा सॉरी, मैं माफ कर दे। कोनो बात नहीं छोटका, एमे तोहार से कोनो गलती नहीं, सब हमार किस्मत है जो हमार किस्मत हमरे संगे ऐसन करवावत बा। नहीं तो हम इतने अच्छे घरे में हमार बियाह होत रहा, का ये पियला हमरे संगे रहा बने के, पर किस्मत है, का करबू, हमें झेले के पई। ए दीदी, तू हमार मंगलसूत्र ले ले, हमरा दू ठी बा, हम पहिन ले। नाही यार छोटका, हमें ना चाहे। गला छुच्छे। नाही, नाही। नाही दी पहिन ले, छुच्छे गले नाही पानी नाही, दूसरे के सुहाग हमें नाही लेके, तू आपन डाले रह बस। तोहार सबका दिल में इतना इज्जत बा हमरे लिए, बस ये इतना ही चाहे हमें। ए दीदी, अब ऐसन दोबारा गलती ना होए, लेकिन छोटकी आई हमसे बताए से कि जवन हो गई भैया पी के आई हैं, दो तीन दाई हुई उल्टत पलटत हैं, लेकिन हम झूठ मानत रहे, हम थोड़न जाने इतना मारत हैं तोका। हम तो सोची वो मान लो रोवत हो, वो आवाज आवत हो भाई, होत है दुई परानी में खटपट जवन हो गई। इतना गंदा मार मारत हन, खाली जान ना निकलता, सब कुछ हो जात हमरे संगे, पर तोहर से का पता, भगवान ना करे तोहर के संगे कबो ऐसे होए। संतोष करा दीदी, आज दुख उठाए हो ना, भगवान तोहे सुख जरूर देई। कहा का सुख देई? मरे के बाद सुख देई का? देई दीदी, कहा नाई ना, भगवान के घरे में देर रहत है, अंधेर नाई रहत। ओ जैसे तोहे पीटत हन, कूचत हन ना, वैसे ही एक दिन पछतइहीं ना, तोसे माफी मांगे ना, कहे का रही। अबे ना जानत रहे ना, लेकिन अब हम सब पनिया लिया, पनिया। दीदी, पानी पिया। पानी पी ला। दीदी, पानी पी ला। दीदी, पी लिया पनिया। दीदी, पानी पी लिया। तू हमरे हाथे से न लेबू, इतना तो सब कुछ हम बोले है दीदी, लेकिन सॉरी। दीदी, पी लिया। इतना मार मारेन। छोटका, तू सही कहत रहू दीदी, रोज घर में गाय की ना चिल्लाती। हाँ दीदी। बस दीदी, और पी ले थोड़ा सा। नहीं, हम ना दीदी, पिया। ना हक दे। हाँ, दीदी, दीदी, तू काहे कबो कुछ बताऊ ना है हमें, बतावा। का बताई, कैसे का बताई, के सुनत हमार, के सुनत है, केहू कबहूँ कुछ बोला? दीदी, तू अपन परेशानी कबो हमरे से सामने ना रखू, नहीं तो इतने हम वज्र करेजा हमार नाई न, हम तोहार दुख न समझित। हम तो, तू हमेशा हंसत रहत रहू, बोलत रहत रहू, हमका सोची जौन है वो तू हमेशा जलावत ही। दीदी, तू इतना अच्छे से हंसत बोलत रहू ना, तो हम सोची कि हमें सबके का पता जलावत हो या नाते दीदी, तोहरे बारे में इतना खराब उल्टा सीधा हम बोल देत रहे, सोचत रहे जानू। लेकिन आज से दीदी, अपने दिल से ई बात निकाल दो, हमरे लिए केउ ना है ना, और मरे जिए वाली बात बिल्कुल मत रखू, ठीक बा? जब जेकरे ऊपर बहिनी बीतत है ना, ओकरे दिल से पूछा करा कि उ का सोचत है मन मन में। जब अंदरे अंदर इतना गदहा के न्याय मार खाए, इतना हाथ गोड़ ऐंठे, बार उपार लेही, इतना मार, देखत हो कितना चोट के निशान। हम ई मुंह लेके हम केकरे लगे, भैया बहिनी के लगे हम बैठी? ए दीदी, देखा, आज से ना हम सब दोनों जनी तोहार छोट बहिन है, तोहरे अंदर कोनो भी, तोहरे ऊपर कोनो भी विपद पड़े, हम सब साथ रहब, हमेशा तोहरे कदम पे कदम मिलाए के चलब। और रही उनकर बात पियलऊ क ना, जैसे तोहे इतना चोट लगाए हैं ना, वैसे चोट उनका हम देब। जानतू दीदी, एक जने हैं हमरे नैहरे के, मतलब जे दारू वारू पियत रहत ना, ओकरे बारे में उपाय बतावत हैं, मतलब कोनो शीशी देते हैं। सही में? हाँ दीदी, अगर वो पी लेही ना तो वो दारू ना पीही, मतलब पियब छोड़ देते हैं, आदमी अपने आप दारू को से नजर हटाए लेते हैं। अरे हम तो भगवान से हम मनाए थे, भगवान कैसो इनकर दारू छूट जाता है और हम एकदम धन्य हो जाए। सही बतावत है, अगर बहिनी मंगाए देतू तोहरी के नहीं है केहू नहीं, हमार जिंदगी बन जाता है। हम मंगाई दीदी, हम मंगाइब और उनका ना त पीट पाट के हम सुधार देब, ना सुधरी त हम सब सुधारब। अबे हमहू सब सोचत रहे जाए दे इज्जत, इतरे घरे के बड़वार हन, जेठौत हन, नाई बोलत रहे, लेकिन आ तोरे संगे करत हन, पियला मनई कौन भरोसा, बिहान ये चीज के हमरो सब संगे करई, कह सकत हन ना। सही बात है। हाँ तो दीदी, अब तू टेंशन जिन ला, बिट्टी पानी रखा छोटका। चला दीदी, चला तू नहा धोवा, कुछ खाए पी ला जानू, अब बिल्कुल टेंशन मत ला। कुछ खाए के मन नाहीं करत छोटका, तोहाँ से हम काउ बताई, कहत त है ना कि हमरे दिल पे जौन बीतत ना, हमरे अलावा केहू नाहीं जानत। कुछ नाहीं बीतत, आज से हम सब तोहरे संगे है ना। उ तो मार गरिया के गा, बहन दस ओरी दस दरे मोह मारे, चटुआ तबे किया चट्टू जहाँ चाट लेता है, और तू केकरे बल पे खड़ी होबू, आए तोहे पूछे का, खाए कि नहीं खाए? अपना तो खात है बहरे बहरे जौन मन कहत बा, तू खाए के पावत हो हियाँ? अब बताओ, मंगलसूत्र खींच के लेके गए इनकर। जाए वो जहाँ 10,000 मिलवैया रहे, वहीं 2,000 पे लेके खुश हो जाए। अब बेच के पी ले हैं। सोने के झुमका रहा, मम्मी हमार इतना प्यार से हमें बनवा के, बताओ, नकली फकली पहन के हम घूमी त सोने के झुमका हमार बेच देन। इतना मम्मी हमार गहना दे रहे, कुल बेच बिके न पी न्याय। अब तू जिन बतावा, अब हमका बहुत रोवाई आई जाए जानू, अब हमका बहुत तकलीफ होता तार दुख सुन के। हम तोरे संगे आई दीदी, तू चला पहले उठा, तुरंत चला पहले। ए दीदी चला, कुछ नहाए खाए ला जानू, ऐसे बैठी रहबू तो हम सब कुछ मुँहे मारने ना डालब, ठीक बा? दीदी चला नहाए खाए ला जानू, हम सब तोरे संगे, तू टेंशन कतई मत ला, चला। हम ना खाब छोटका खाना, भूख नाहीं लगा हमरे। अगर तू ना खाबू तो हमहू सब ना खाना, तोहे दुख बा, तोहे तकलीफ बा, तो हमहू दुख तकलीफ बाटे, ऐसे कैसे बोल दे तू? उठा दीदी, हमें बहुत तकलीफ बा छोटका। दीदी, तू रोवा जिन, हम रोवे लगे। भगवान करे ना ऐसन पति केहू न मिले। चुप रहा दीदी, चला खाना खा लिया। आज से हम सब तोहरे संगे हई, दोनों बहन, तीनों जनी हम सब बहन बहन है, तू बड़ी हो, हम सब छोट है। अब एकता बनेगा हम सब रे। अगर वो जब पी के आए ना, अगर तोहरे ऊपर एक हाथ जड़े ना, तो उनका दुई हाथ मारब। ई न छोटब हम, ई न सोचब हमसे छोट हन कि बड़ा हन। वो बड़ा क अदब खो चुका है दी। चलो तू पहले खाना का उठा, छोटका चला खाना निकाला। अगर तू सब हमरे संगे हो ना, तो हमरे हिम्मत मिले। तोहईं सब हमार साथ छोड़ देतू, तो हम अकेले कैसे लड़ी? लेकिन इतना हमें ना पता रहा तो इतना अंदर जौन हुए, इतना तो प्रताड़ित करत है, जौन हुए, इतना टॉर्चर करत है। बहुत मारत हन, देवलिया में लड़ाई लड़ाई हमें इतना मारत है नो। दीदी, अभी बतावा, अब हमका बहुत रोवाई आवत है। मत रोवा यार, तोहार सकत किस्मत इतनी अच्छी बा, तोहार सकत हस्बैंड इतना अच्छा मिला है। फिर भी जौन कुछ है, इनसे तो अच्छा है न, लेकिन उन्हीं भाई न उतरे ना, इनके अंदर इतना शैतानीपना कहाँ से आई गवा? सब किस्मत है बहिनी, का भगवान करे केहू का आदमी पिएला ना मिले, जिंदगी घर सब कुछ बर्बाद। पहले तू उठा चला, चला, ओकरे बाद हम और सब नहाए खा ले, छोटका कहीं पानी भरे चला। बहुत तकलीफ होता है, ऐसा ना जानत रहे इतना कुत्ता घरे में निकल जाई, इतना बताओ, इतना मारे दी पूरा लाल कइना है।